बेटवा, यही में चपकाए के खड़ंजा में खोदा। अच्छा ठीक है अम्मा, हम यहीं चपकाए खोदब। ठीक है। खड़ंजवा चपकाए का खोदत है यार ये? अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो, रुका, ये का करता है? यार, नेव खोदत है भैया हम आपन। तो खड़ंजवा चपकाए के? अरे यार, हमार महारा, हम चपका खोदी चाहे छोड़ के खोदी, का करबा? 3 फुट वही नहीं खोद सकते? नहीं। ये भगवती का जो आ जा सा रंग लगावे। तो रुक जा, मैं प्रधान के बुलाई थे, बताई था। जा बुला ला, जा। देखा प्रधानिया, देखा यार। का होई, का करता है खड़ंजवा चपकाए के? नेव खोदत है प्रधान हम। तो 3 फुट छोड़ के खोदा ना यार, खड़ंजवा काहे खोदता है? अच्छा, आवा प्रधान, चला देखा, हरिया लोग देख लिया, चला, चला देखा। आवा देखी। आवा, लोग देख लिया। या देखा प्रधान, देखा, गेट लगा ले, सीढ़ी बना ले और खड़ंजा या देखा एकदम, या खड़ंजा एकदम सटा है, बता। इनका अरे यार, ये गलत करता है तो तू गलत करबे? हाँ? यहाँ बताई। प्रधान जी। हाँ। 3 फुट छोड़ावा। मतलब आपन तो एकदम खड़ंजा चपकाए के लायक जीना बनाए ला और इनसे कहता छोड़ाई दी, काहे छोड़ाई दी हम? अरे यार प्रधान, बलाए के लाइन आपको। अरे बलाए के लावे का बा? तुहैं सबका ये बचा है, ये तो खड़ंजा बचा है, ये तो नाली बची है, ये तो तालाब बचा है, ये कब्जा कर लिया और का रह गया है? का करे हम प्रधान? प्रधान, तोका वोट दे बाटेन, अब की देबो न करबे। सुना, रह गए वोट के बात, चाहे देहा चाहे ना देहा, अब हम सही न बोली थे, का जान लिया। रह गए खड़ंजा के बात, एमा हमका आवे जाए के ना, ना तुहिन दुई जने का आवे जाए का है, और तोहरे नात बात रिश्तेदार आइए चाहिए, जौन मन का है तौन का है, चाहे खड़ंजवा उतिन डारा, हमसे का मतलब है यार? गजब मनई है तू सब जने।